मलकिन, ओ मलकिन, चहवा हाली से ले आवो। का करत हियो अभी, चहवा नाई बना, कब से बनावत हियो? मलकिन, हे मलकिन, चहवा ले आओ, हमहू कहिया जाए बाटे कामे वामे पहिया। चली देखी खेते बारी के काम कुछ, और कमो पता करे खाए। पता नाई का करा करत हियो घरही मइहाँ, चहिए नाई बनावही तक के। नास कटाऊ नहीं का ई, चाय पत्तिया धरे बाटे, हाँ? चाय लगाए हो, चाय पिए गई तो एकदम से नी उतावला बाटे, चाय पत्तिया है। जब चाय पत्तिया ना है तो कौने चीज के चाय बनाई दी? अरे चाय पत्ती ना है तो बड़की भौजी के यहाँ से चाय पत्ती मांग लाओ, संझा के यहाँ बाजारे जाबे तो चाय पत्ती ले अइबे, होई जाई चाय पत्ती। ए, ए, छी, छी, छी। कलूटी के नौवा लइ लिहो तो मोटकी का, मोटकी का है। अरे दादा रे दादा, कौने मनई के नाव लइ लिहो है? ओ मोटकी के हाथे का हम कौनो चीज छुआ नाई खाइत बाटे। ओकरे घर के हम चाय पत्ती लइबे? अरे बाप रे बाप, उ झरसेहवा, उ झरसेहवा देखिए हम जरी थाए। अरे का करिया मने इंसान नाई होत बाटे? हाँ? करिया तो भगवानो रहे, कैसन बात करत बाटी तू? तुहे भगवती माई लूटे नास कटाऊ नहीं के, तुहे पता है करिया मनई से हमें कितना एलर्जी बाटे। हमार स्किन देखत बाटे कौन नियर है, कितना ब्यूटी, कितना सॉफ्ट बाटे हमार चिक्कन चिक्कन गाल, मुलायम मुलायम हाथ। ओकरे खिया के हम ओके छुआ हुआ चाय पत्ती लाइब, ऐसे अच्छा तो हम अपने पड़ोसी खिया से मांग लाइब, लेकिन मोटकी खिया से न लेके अइबे, समझे? दिमाग तो खराब ना करे, समझिस कि नाही? चुपाई मार चली जा, भौजी खिया से मांग लाओ चाय पत्ती। जाथी पड़ोसी खिया मांगे, अपने भाई पटीदार में यहाँ मांगा जाता, जाथे उधार बाढ़ी लिया जाथे कि अड़ोसी पड़ोसी खिया लिया जात बाटे, हाँ? गाहे वक्त पर या मुसीबत के समय में आपन भाई भौजाई ही कामे आवत बाटे, समझियो कि नाही? हम फालतू आलतू नाई कहित वहित बाटे, हम उनके खिया चाय पत्ती ना मांगे जाब तो ना मांगे जाब, हम उनके खिया का सामान कुछ भी नाई खाए सकित है। नास कटाऊ नहीं के, बहुत बड़की भौजी वाला बना है, बहुत बड़की भौजी वाला बना है। जब कही थे ओकरे हाथे कही हम कौनो चीज नाई खाए पीत है, हमार मन नाई कहत है, ऐसे अच्छा तो हम जाइथे पड़ोसन खिया से मांग लेबे। तब बड़की भौजी, बड़की भौजी हमेशा रटे रहत है। अगर वो हाथे से कौनो सामान मोटकनी छुई दिया थी तो हमें भिनखावन लागत है, भिनखावन। एक दिन मोटकनो भैंसिया हमें चाउमीन मत बनाई दी ना, चाउमीन। तुही से बताइत बाटे, केहू से कहे वहे ना, आय? औ हम लेगेन उठाए के भैंसी के नादा में डाल दिहन। हम ओकरे हाथे के कौनो चीज बनावा नाई खाए पाइत है। उ बड़ी गंधैली ही गंधैली, ओकरे अंदर साफ सफाई तनका नाई है मोटकी जेठनिया के हमरे। हे मलकिन हे, अपने ब्यूटी पहिया ना, अपने खूबसूरती पर इतना घमंड ना करो। करिया मनई का नाई मनई नाई होत है, भगवान भी तो करिया बाटे, हैं? तो भगवान जी का तो का केहू पूजत नाई है, सभे तो पूजत बाटे। तो ही से नी करिया मनई से नफरत न करो। अरे जौन ई तहार खूबसूरती है, जौन तहार ई ब्यूटीफुल गलवा बाटे ना, कहियो घमंड के मारा चूर चूर हुई जाई। इतना घमंड अच्छा नाई है। हमें तू प्रवचन न दियो, हम जाइत बाटे पड़ोसी खिया से मांग के लाई थे, चाय बनाई दिहा दी थे तू, हैं? औ ना, संझा जूने जाए बाजार से लेके आयो। जा हरामजादी, जा तय, तय हमार बात ना मनबे, मना हो जा, जहाँ से चाय पत्ती मांग लेके आ, हमें पट से चाय बनाए के दे, शाम का जाबे बाजार से तब चाय पत्ती उत्ती आई। ठीक बाटे नदी गाड़ू नहीं का, चार दिन से चिल्लाए थे चाय पत्ती नाई है, चाय पत्ती नाई है, लेकिन तुम्हें सुनाई पड़ी तब तो कनवा में ठेठी पे ले रहा था ना। दादा रे दादा, ये हमार मेहरारू ही हमरे दोनों भाई में यहाँ झगड़ा करा दी, झगड़ा। जितना जितना हमार भौजी करत बाटी, उतना गांव के कौनो औरत नाई करत थी। अब ये गोरहर का, उनके खाली चेहरा काला होए के वजह से ही नी इतना ये नफरत करत बाटी। अरे मलकिन, बड़ा जल्दी चाहवा बनाए के ले आयु, यूं गयू यूं आयु, फट से नी बन गा। काहे ना बन जाई? गेन अपने पड़ोसिन खिया से नी चाय पत्ती मांग लेके आयन, पट से नी चाय वाय पका रहा, सिर्फ चाय पत्ती डाल के पकावे रहा बस, और दूध दूध सब पाका ही रहा। हे नास कटाऊ हे, एक बात बताओ, हमरे ई समझ में नाई आवत बाटे, जब देखो तब वही मोटकी के बात करत हो, जब देखो तब वही मोटकी भैंसिया के बात करत बाटे हैं। ऐसन का चीज है मोटकी भैंसिया मइहाँ, जौन हमरे मइहाँ नाई बाटे, हैं? कौनो काम करे के होई, हमार भौजी ई करत रही, हमार भौजी ऊ करत रही। एक बात बताओ, ओकरे खिया खात पियत तो नाई हो? का बताई मलकिन तुहाँ, एक दिन हमार भौजी सोहड़ा बनाए रही, इतना टेस्टी सोहड़ा, इतना टेस्टी सोहड़ा कि तोहरे हाथे में ऊ स्वाद नाई है जवन स्वाद भौजी के हाथे में है। खाना बनाई धई दिए थी तो जेकर जीव नाई कहत है खाए कहिया, तेऊ खाए लागत है। आज के बाद अगर मोटकी के हाथे से कौनो चीज खायो ना, तो तहारी जौन मोछिया रखाए हो, और तहार मोछिया गोड़वा हथवा बांध के, और ई इतना कुटाई करब, इतना कुटाई करब कि तहार दिमाग सही हो जाई। बस भुलाए जाबो, भुलाए। हैं? जब देखो तब उल्टा सीधा काम करत है, जब देखो तब उल्टा सीधा काम करत है। जब मेहरारू अपने पुतरी आई ना, तब केहू केहू के बचाए ना बचबो, अतरा जाने रहे तू। और दिमाग तो हमार चाटा ना बिल्कुल ले। हाँ। भौजी हमार इतना अच्छा पकौड़ी बनाए के दे दिए थी ना कि जिंदगी में तू कबो वही मेर पकौड़ी बनाए ना पइबो। हम ना बनाए पइबे? जब वो करियई मोटकनी से नी हम नफरत करित बाटे, ओका हम बिल्कुल पसंद नाई करित है, तब तक कैसन बात करत हिस नास कटे, यही से नी हमरे मुँह से उल्टा सीधा निकसत बाटे। हाँ। भौजी हमार जवन पकौड़ी बनाइ के दे दियत ही, भौजी के हाथे के बना पकौड़ी इतना स्वादिष्ट होत है, इतना स्वादिष्ट होत है कि खाइ लियो तो दिल खुश होइ जात है, दिल। तू का जानो कि खाना का होत बाटे, खाना तो हमार बड़की भौजी बनावत ही, बड़की भौजी। नास कटाऊ नहीं के तोहरी हिम्मत, तू हमरे सामने अपने भौजी के तारीफ करत बाटे, हैं? तोहरे लाज शरम नाहीं लागत हो के मोटकी के तारीफ करत? नास कटाऊ नहीं के, अगर तुहे इतना ही प्यार रहा तो मोटकिन के साथे रहते हो, का करे हमसे ब्याह कर लियो? हमसे कौनो जरूरी रहा ब्याह करे कहिया, हैं? तहार मारब ना अखिया दिदवा फोड़ हरा फोड़, ई जौन चंडलान चंडलान बार लिहा बाटे, नोच के बहाई दिए बनते। हमें तो लागत बाटे कि जब हमार बियाह नाई भय रहा, ई मोटकिन का राखत रहा मोटकिन कहिया, तब जब देखो तब मोटकी का पसंद, तब देखो तब मोटकी के तारीफ हो। फालतू न बोलो, बताइ दीत है, समझी कि नाहीं? पागल वागल होइ गई सी का रे? हाँ? अनाप शनाप शब्द बोला करत ही, जब देखो तब ये उल्टा सीधा बात बोलत ही। अरे बोले बतियाए से ना, हमें तो यही लागत बाटे, तू खाली मोटकी का राखत है, मोटकी कहिया, हैं? भाग, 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 ऐसी से भाग। ई सक्कही मेहरारू, ई सक्कही मेहरारू। आय, हमरे ऊपर कलंक लगावत ही, कलंक। आय, ऐसा न करे चाही तो का? आय, भाग जा, भाग जा। हमें चाहो नाहीं पिए दी, चाहो उठाए के हमार बहाई दी से। आज के बाद मोटकी के हाथे के कुछ खायो ना, तो तहार हम करनिया बनाई दियब, इज्जतिया तहार हम उतार दियब, उतार, इतना जाने रहो। जेसे हम नफरत करीत है, तो बताओ बहिनी, कौनो जरूरी बाटे? हाँ? इन्हें ओकरे हाथे के खाए पिए कहिया, जब देखो तब ओकरे हाथे के खावा पिया करिहैं। का बताई भइया, बड़ी सक्की ही मेहरारू बाटी, बड़ी बेकार मेहरारू ही, घमंडे में चूर चूर ही अपने। आय। कलिया हमार बाबूजी आए रहा, हमार भइया और हमार बाबूजी आए रहा, हमरे नैहरे संतरा का पेड़ है बहिनी, त बहुत फरत बाटे। दुई टोकरी हमार बाबूजी संतरा लाए रहा, सोचित बाटे एक टोकरी अपने देवर का दे दी, हमरे देवर कहिया ही संतरा बहुत पसंद है। अब वैसे भी मिल बांट के खाओ कौनो चीज खाने पीने वाला, तो ओके खुशी कुछ और होत बाटे। हमार देवर जी बैठा है खटिया पे, यहाँ दया खाई लिए। हे देवर जी, देवर जी। का होए भौजी? देवर जी, पहले हमरे नैहरे खूब जात रहे हो, अब तो जाते नाय हो। जौन मेहरारू कहती ओतने भर करत बाटे हो। तो देवर जी, हलो, हलो, हम लेके आइन बाटे तुहे खरती संतरा लाइन है। हमार भैया बाबूजी आए रहा, हलो खाई लियो। हमार बड़के भैया आए रहा, हमार बाबूजी आए रहा, तो हम कहले जे दे दी, हमार देवर जी खाई लिए। मिठाई लाए रहा भैया 1 किलो, तो मिठाइया तो हमार लड़के खाई लिहिन, और संतरवा हम कहले खाई लियो। अच्छा देवर जी, खाई लियो, जाइत बाटे हम काम करे, घरे बड़ा काम है। ठीक है भौजी, ठीक है, जाओ। नास कटाऊ नहीं के तुहे हम जब कहित बाटे, ओकरे हाथे के कुछ लिहो ना, कुछ खायो ना, तो ई अबही बोल के गए ना, अब तुरंते ही मोटकी ला संतरा तुहे दई गए, हैं? संतरा तो आँखी नाई देखे रहे। एक बात बताओ, संतरा तो भौजी दीन ही, अगर संतरा दई गई तो एमन कवन गुनाह कई गई, हैं? कवन गुनाह कई गई? जब तुहे हम कहित बाटे कि नाई खाए के, नाई खाए के बाटे ओकरे हाथे के कौनो सामान, तब तुहे सुनाई नाई परत बाटे। नास कटाऊ नहीं के, मार मार के, मार मार के तोहरा थोबड़ा लाल कई दिया भाई। जा वही साथे रहो, हमरे साथे का करे रहत बाटे हो, हैं? का करे तू हमरे साथे रहत हो? वही लेके रहो ना, तुहे भगवती माई लूट लेके चली जाए, हैं? तू मरद हो कि एकदम से जुलुआ हो जुलुआ, जितना हम मना करी थे उतना ही नाई मानत है हो। अरे हरामजादी, वो हमार भौजाई होए भौजाई, हमरे दुखे सुखे काम आवत ही हमार भाभी, हम उनसे कैसे रिश्ता तोड़ ली? भौजाई है भौजाई, मार मार अखिया दिदवा तहार हम फोरिन दियब। इतना तू जाने रहे हो, हैं? अबही तो थप्पड़ थप्पड़ परत है, फिर ले लाते न घूसा, ले लाते न घूसा। इतना जाने रहे हो, जो दोबारा फिर नाव ले लिहो ताओ। जैसे हम कहित बाटे, जैसे नाई बोले का, वही से ही नास कटा बोली, वही से कहिया भगवती माई उठाई लेके जइहें, हैं? जब चिटिया के अम्मा से मांग लियो, फुलंगिया के अम्मा से मांग लियो, हैं? गुटरुआ के अम्मा से मांग लियो, दतलहिया से मांग लियो, चटकिरिया से मांग लियो, ऐसे कुल से हमार बैठत है। और जैसे हमार नाई बैठत बाटे, तही से नहीं मांगी कोनो सामान। हमें गाँव गढ़ी के मनई नीक, लेकिन हमें मोटकी नाई नीक, मोटकी नहीं तहार नकुनवा उजाड़ ले उजाड़, एतरा तू जाने रहे हो। आज के बाद फर्स्ट एंड लास्ट वार्निंग है, जो दोबारा हम देख लिहन ओकरे हाथे के कौनो सामान खात ना, तो तहार पकड़ टंगरिया नोच बहाई दियब। अतरा जाने रहा, भुलाई जाब कि तू हमार पति देव हुओ। हैं? नास कटाऊ के चक्कर में इतना टाइम है, चाय नाई पिए पाएन, नहीं अब तक खाना पीना चाय पानी सब होई जात है। ई तो हमार भैया फोनवा करत बाटे, बात करी तो अपने भैया से, कवन काम है? हेलो, हाँ बहनिया, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते, खुश रहो। और भैया, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है बहिनी। बहिनी, हम बम्बई से आइ गएन है, कहिया अइबो हमरे के यहाँ मिले भेंटाए? अरे भैया, बम्बई से आइ गयो, बतइबो नाई किहो कि आइत बाटे। आओ भैया। और बहिनी, जीजा कहाँ है? का बताई भैया तुहे हम, जौने चीजिया का हम मना करित बाटे, वही चीजिया तहार जीजा करत बाटे। अब हमार ई जैसे नाई पटत बैठत है, तही के हाथे के खइहैं पीहैं चाहे जवन करिहैं। का कहा चाहतिस बहिनी? हे भैया, बात अइसन है ना कि हम जेठानी से हमार नाई बैठत बाटे, तो कहित है उनके हाथे के कुछ ना खावा पिया करो मोटकी के, लेकिन मनते नाई है, चाहे जवन चीज दइ दियत ही बस खाए पिए लागत है। अच्छा ठीक है बहिनी, हम आइत बाटे मिले जीजा से नी, ठीक है? ठीक है भैया, ठीक है। ठीक है बहिनी, रखित बाटे, नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। ओ मालिक, मालिक, इहियो नाय देखात बाटे, ये कहाँ चला गए? समझ नाय आवत है कुछ। अब हमार भैया आवत बाटे, ना बिस्कुट है ना मिठाई है घर मा, चार ठो बिस्कुट बाटे तो हम खाए बैठ गए ना। अब चार बिस्कुट कैसे हम दी अपने भैया का पानी वानी पिए कहिया? अब आजकल के जमाना मा यहाँ बिस्कुट उस्कुट दिया शर्म लागत है, मीठा उठा रहत है तो सही रहत है। का हो दुलहिन, का हो बरबरात बाटियो? कहाँ गवा? हाँ? लड़कवा हमार, ई मोहना चाहे जहाँ चला जात है बिना बताए। हे दुलहिन, आ तबियत नाय ठीक बाटे। का करी, हमार बहुत मूड़ पिरात है दुलहिन। एक काम करतियो, दुइ खुराक दवाई हुआ तो दे देतियो। आज हमरे जाड़ बहुत लागत है। साड़ी वाड़ी हुआ तो दे देतियो। तनी हमरे साड़िया नाय है, फाट गा है बच्चा। हे सासू अम्मा, अबही तो हमरे पास साड़ी नाई है। हम कहियो बाजार जाब सासू अम्मा, आपके लिए ना हम अच्छा अच्छा साड़ी ले अइबे। हम सोचेन दुलहिन पुरान धुरान धरे हुआ वो कथरी वथरी सिए खाती, वही में का दे देतियो। हमरे जबर जबर साड़ी नाई है, ठंड लागत है हमरे, तब हुआ तो दे देती बच्चा। हे सासू अम्मा हे, अब आप हमार सास हो, महतारी हो, हम आपन पुरान कपड़ा कैसे आपका पहिराए सकीत है? नाई सासू अम्मा, हम बाजार जाब, आपके लिए हम अच्छा अच्छा सामान ले आइब। हे दुलहिन, पुरान हो चाहे नवा ना, हम नाय फरक करित बाटे। जैसे हमार बिटिया पुरान धुरान दई जात ही, पहिन लीत है, वैसे हमार पतोहियो तो ही, बिटिया पतोह में कौनो फरक ना करे चाही दुलहिन। अम्मा तू टेंशन ना लियो, हम तुहे खातिर ना बाजारी से नवा नवा साड़ी ले आइबे। टेंशन ना लियो, चलो तुहे हम दवाइया दे दी, दुइ खुराक खा लियो। हाँ दुलहिन, चलो दुइ खुराक दे दियो, एक खुराक एजुन खा लियो, एक खुराक संझा खा लियो भाई। बहुत मुड़वा पिरात बाटे, फाटा जात है, पता नहीं काहे। दुआरवा केहू देखातो नाई है। हमार बहिनिया कहाँ गई? ना बहिनिया के बूढ़ा देखाए, ना जीजा देखाए। बहिनी, ओ बहिनी। हाँ भैया, बैठा दुआरवा पे, खटिवा बिछावा है, आई था। हाय बहिनिया, हमार अंदरवा ही लागत है। हाय गयो भैया। बहिनी नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा। आओ भैया, का हाल चाल है? हे भैया, हे अम्मा कैसन बाटी? अम्मा का तबियत ठीक है? हाँ, हाँ बहिनी, अम्मा बिल्कुल ठीक बाटी। तर तबियत अम्मा का बढ़िया चकाचक है। हे भैया हे, अच्छा काम धाम तहार अच्छे से चलत रहा? मलिकवा सैलरी वैलरी अच्छे से दियत रहा, पेमेंट वेमेंट बढ़िया आवत रहा? हाँ, हाँ बहिनी, तोहरे दुआ से नी अच्छे से कमावा खावा जात है, कौनो दुख तकलीफ नाय बाटे अबे तक के। आगे भगवान जाने, जौन होई तौन झेला जाई। हे भैया हे, केतना पेमेंटवा रहा तहार, केतना सैलरी आवत रहा? हे बहिनी, हमारी पेमेंट 50,000 रुपया है, महीना का है 50, 35, 45, 40 ऐसे कमा लीत है। तब तो ठीक है भैया, इतना पेमेंट कम बाटे, इतना बहुत है। अच्छा हे दीदी, जीजा कहाँ बाटे? बताओ भैया, का बताई हम तुमसे, जीजा तहार इतना नालायक होन जात है। हम कहित हई कि हमार जौन मोटकी जेठनी आई, ओकरे हाथे के कौनो सामान ना खावा करो। आय, हम उसे नफरत करी थे, नफरत, लेकिन मानत नाई है। सुबेरे लाई के संतरा दई दिहिन, गपर गपर खाए लागे, बहुत तेज गुस्सा लाग रहा, उठाई के बहाए दिहन, बहाए। हे बहिनी हे, जवन तू करत बाटी अच्छी बात नाई बाटे। घर के परिवार से मिलजुल के रहे के चाही, मिलजुल के रहे से नी घर में खुशी आवत है, परिवार तरक्की करत बाटे, कौनो दुख मुसीबत आवत है, ओमन सहयोग दियत बाटे। हाँ, ऐसा नाई करे के चाही बहिनिया, कौने दिमाग के तय होई गई सी? हाँ, घरा रहत रही हमरे तय अहमियत नाई रही, जब से ससुरैतिन होई गई तब से तोर दिमकिया फेल होई गई का? हे भैया, आपका तो पता बाटे ना, बचपन से ही हम काला चीज से नफरत करीत है। मोट और काला हमें बिल्कुल नाई पसंद बाटे। हैं? एलर्जी हुआ था हमें, एलर्जी। तो ओका मोटकी करे ठीक है, हम नाई पसंद करीत है। तो काहे ये उही के हाथे के खात पियत है? हाँ बहिनिया, हमें तो पता बाटे, अब ते ज्यादा गोरहा रहीस ना, यही से नहीं अपने गोराई पे यहाँ बढ़ते घमंड करत ही से। बहिनी, जीजा का बलाव भेटाई ली, हम जाई, हमें और कहूँ जाए के बाटे, अभी बड़की बच्ची के यहाँ जाए के है। का बताई भैया, उन्हीं तो हमार जियरा जारे बाटे। ऐसे कहा तो बहिनिया हमार उल्टा बोलत ही, ऐसे करत हैं, ऐसे। बताओ ले हाल, इतना दूर से हमार भाई मिले आवा, अब ये घरे नाई है, पता नहीं कौने दुनिया में गए है, मोबाइल घर ही छोड़ गए बाटे, यही से उन्हें हम 10 गारी दीत है। अच्छा हे भैया हे, कौनो बात हो तो बताओ, कौनो बात रहे का जीजा जीजा याद करत हो? हाँ रे बहिनिया, एक ठो मैटर बहुत फंसा रहा शादी वाला, तो वही से सोचत रहेन जीजा हो जाते तो सॉल्व हो जाते। देखो भैया, तहार जीजा शादी वादी न करइहैं, रहियो अगुआ न बनवइहैं, बनिहैं वनिहैं। शादी ब्याह कराई दियो, अगर लड़की लड़का में बैठा तब तो ठीक है, और ना बैठा तो कहिहैं कि ई वही अस रही, ये वस रही, दुनिया भर के नौटंकी हुआ तो बाटे, ई कुल ना हुआ वही, समझो? अरे बहिनी, ई बात नाई है, हमार कहे के मतलब है कि लव मैरिज शादी है, बस खाली एजेंट बने के रहा, सिग्नेचर करे के रहा और का करे के रहा। अरे भैया, तो कैसन बात करत बाटे हो? ना अपने जीजा का ये कुल मैटर में ना फंसायो वसायो। शादी और ब्याह भाड़ में जाए, जेका शादी ब्याह करे के तो अपने बाप महतारी के मर्जी से शादी ब्याह करे कि यहाँ भाग भगाउल वाला शादी ब्याह होई। हम सोचेन बहिनी का पता मदद होइ जाए तो वही से कहत रहेन। अच्छा ठीक बाटे भैया, तहार जीजा अइहैं ना तो हम बताइ देबे, हैं? अच्छा बहिनी चलित है, जीजा अइहैं तो बताइ दियो, हैं? ठीक है भैया, ठीक है। हाँ, हमार भैया लागत है मजे कमात बाटे। एमन साड़ी वाड़ी देखात है, इहे साड़ी ले जाब अपने सास का दइ देबे, काहे कि हमरे सास से नी ज्यादा बैठत बाटे। अब मिठाइया लाए बाटे भैया हमार, अपने बड़े जेठ कइहाँ मिठाई दइ देबे और साड़ी दइ देबे अपने बूढ़ा कइहाँ। चली देखी तो, जाई देखी हमार जेठ जी हुई तो दइ दी, खाइ लेई। मलकिन हमार चाय बनाइ के दइ गई ही, ला चाय वाय पी के देखी। चली हमहू कौनो कामे वामे से नी। जेठ जी हमार बैठा बाटे, लाओ दइ दी मिठइया खाइ लिए, हमार भैया लइके आए रहा जवन। बड़े जने, हला मिठाई खाइ लियो। अरे छोटका, मिठाई कहाँ रहा? के मिठाई लइके आवा है? बड़े जने, हमार भैया आए रहा तो मिठाई लइके आए रहा, और साड़ी धोती लइके आए रहा कुल, तो हमके मिठाई दे आई बड़े जने, इसने चाह यहीं बैठ के पियत बाटे आप, तो हमके दे आई, खाए के पानी वानी पी लियो। अच्छा, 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 ला छोटकी तब। ठीक है बड़े जने, खाइ लियो, जाइत बाटे। ठीक है छोटका, जाओ। अब जाइत बाटे अपने सासू अम्मा कइहाँ, जौन हमार भैया सड़िया लाए रहे, सड़िया उठाए के दइ दिया बे, आ फिर दूसर सड़ियो न लावे के पड़ी। जाइत है, यही से नी हम मोटकी के घरे झरसेवा घरे नाय रहे दीत बाटे। हम यही से नी अपने बूढ़ा कइहाँ अपने में राखे बाटेन। सोचित है हमार सास ही मोटकी के नजर न पड़े, मोटकी के नजर बहुत खतरनाक बाटे। यही से अपने सास का हमेशा अपने पास रखित है। का हो सैया, हम आपका चाय दे के गए ना, और आप ही मिठाई कहाँ से पाई गए बाटे? अरे मलकिन, ई मिठाई ना छोटकी दइ गई, कहत रही कि ओकर भैया आए रहत, ही से दइ गई ही। हाँ, जाइत बाटे खाए, बड़ा अच्छा खुशबू आवत है। हाँ, छोटकी के काफी दिन होइ गए देखबो नाई किहन, काम ओराते नाई है, सारा दिन कामे काम, कामे काम रहत है। ला हमहू खाई देखी तो मिठाइया। अरे पहले हमें चीखे दियो तब तू खायो। नम नम नम। बड़ा स्वादिष्ट मिठाई बाटे। कौने हलवाई के दुकानी क हुए? हमें लागत बाटे सीताराम हलवाई के दुकान का हुए। हाँ हो, मिठाइया तो बड़ा खुशबूदार है। अच्छा खाई लियो, अबे हम बाद में खाई लेबे। अभी हम चाय पी के आने, मना हमार मीठा मीठा, अबे तो चाहवो धरे बैठा हो। अरे मोटकी, बड़ा अच्छा मिठाई बाटे। आई गई है तो ये मिठाई खाई जात रहे, चाहवो पियन है, थोड़े बचा बाटे। हले तुहू खाई लियो, दुइ चार पीस खाए क होए तो। काफी दिन होइगा छोटकी से नाय मिलन भेटाने ने। छोटकी हमरे बारे में कुछ कहत रही? नाही, छोटकी तो तोहरे बारे में कुछ नाय कहत रही। तोहर कुछ बो नाय कीस कि हमार जेठानी जी कहाँ ही, कहाँ नाय बाटी, कुछ नाय पूछिस उछिस ही। अच्छा, लेकिन छोटकी के हाथे का ना चाहे जवन चीज बनाए दिए थी तो हमें बहुत पसंद बाटे, बहुत अच्छा लागत है। और छोटकी वैसे हइयो ही गोरहर गोरहर ही, कितना सुंदर का ही, पातर का ही, बड़ा नीक लागत ही छोटकी हमार। हाँ, अच्छा, हाँ, हाँ, छोटकी के हाथे के बना बनावा खाना खाए खाए, वही के स्वाद, हाथे के स्वाद चख गई है ना, यही से नी। हाँ, जब छोटकी एकमा रही तो बनाए बनाए देते रही, खाते रहेन। अब छोटकी एकमा नाई ही तो अपने हाथन से बनाए खाए थे, का करी? अच्छा, चलित बाटे, हैं? देखी काम वाम करे खे। हाँ, हाँ, जाओ, हले मिठाइया लिहा जाओ। सासू अम्मा तो बैठी बाटी, ला अपने सासू अम्मा का सड़िया दइ दी। कितना दिन से कहत रही, कहियस नाई पैसा कौड़ी इकट्ठा कइके 750 के साड़ी लाए पाएन बाटे। ई साड़ी हमें बहुत पसंद लाग, हमके ना आज अपने सासू अम्मा खातिर साड़ी खरीदब तो खरीदब। हे अम्मा हे, का हो दुलहिन? हे अम्मा, जौन तू सड़िया कही रहा, वही दिना की दुलहिन एक ठो हमें साड़ी खरीद के दइ दिहो। आज गए ना हम बाजारी से खरीद लेके आएन बाटे। हले अम्मा, सड़िया देखो नीक है। अरे दुलहिन, बेटवा हमार कमात धमात हइये नाई है। आ तो आज 5-6 रोज से पानी बरसत है, कहूँ कमहू नाई लाग है, लड़के बच्चे हैं तोहरे। रहे दे दुलहिन, हले ले जाओ धइ लियो, तू पहिरो, का करे परेशान हुआत रहियो। हे सासू अम्मा हे, तू पागल ना बनो, सास ससुर भगवान के समान हुआत बाटे। हमरे जौन पैसा कौड़ी रहा ई, तवन हम लाइन बाटे, और आपका सेवा करब हमार फर्ज बनत है सासू अम्मा, टेंशन ना लियो। घर गृहस्थी तो ऐसे लाग रहत है, कबो घर के इच्छाएं और इंसान के इच्छा कबो पूरा नाई हुआत बाटे। ठीक है, हले पहिरो ओढ़ो। अरे दुलहिनिया, सोचत रहन इतना परेशानी बाटे, तू कैसे कैसे इकट्ठा करके रुपया लाई होबो। ओहो अम्मा, जैसे हमरे दुइ ठो लड़कियां हैं, वैसे तू हमार लड़कियन के बराबर बाटियो। पुरनिया मनई हमेशा बच्चन के समान होइ जात है, तो का हमार लड़के खात जियत है तो तू खाओ जियो, बात खत्म। चलो दुलहिन, कौनो बात नाई है बच्चा हमार। सासू अम्मा जब कम है हमरे तो कमे कमे खर्चा करब, सस्ते सामान पहिरब। अब जेकरे ढेर है ते भाई महंगा पहिरबे करी। हे दुलहिन, तू बड़े दिल वाली बाटियो, तोहरे पास बहुत दिल बाटे, बहुत। हाँ अम्मा, करेजा हमार तो बहुत बड़ा बाटे, लेकिन बस खाली हमरे पैसा नाई है, करेजा में हमरे कौनो कमी नाई बाटे। पैसा नाई रहत है अम्मा, तो हाथ मीज मीज के रहे परत है। अब पैसा के कमी के कारण ही जितना माने जाने चाही सासू अम्मा, उतना कहाँ हम मानिन जान पाइत बाटे। सोचत रहन अपने सासू अम्मा खातिर अनार के जूस लगवाए दीत, 2 लीटर रोज दूध बनाए दीत, काजू बादाम लाए आइत, लेकिन अभी पैसा के परेशानी है अम्मा। जहिया वही दिन भगवान करिहे तहिया तहार सेवा पानी तो जैसे करी थे वैसे करब, फिर और ज्यादा करब और का। हे दुलहिन, अब तू इतना गरीब हियो, लड़का हमार कम कमाए पावत है, काम धंधा लगता ही नाई है, तबो तू हमार कितना मान जान करत हियो। तहार दिल बहुत बड़ा है, करेजा तहार माने के परी दुलहिन, बहुत बड़ा है। अच्छा अम्मा, चलित बाटे, संझा हुआ थे, भैंस लगावे के है, बछौआ चिल्लात रहा, पड़ौआ, पोंय, पोंय। हम कहना आई थे अपने सासू अम्मा हमका साड़ी दे आई। अम्मा, दिल है, खाली पैसा नाई बाटे हमरे। कौनो बात नाई दुलहिन, ऊपर वाला सब देखत बाटे, जेकरे दिल है ना तेकरे पैसा होइ जाई। भगवान के घरे देर है, अंधेर नाई बाटे, तू चिंता परेशान ना हो, ठीक है? अरे अम्मा, तू हथवा में का लिहा बाटियो? हे दुलहिन हे, बड़की पतोह हमार साड़ी दे गई ही, उहे साड़ी लिहा बैठी न, अब्बे दे के गई ही। पुरंचा नहीं के तू मोटकी भैंसिया के हाथे के साड़ी लिहा बाटियो, हैं? ई ओकरे मोटकी के हाथे के तू, हम मोटकी के हाथे के कौनो सामान नाई लीत है, और तू कैसे ले लिहियो है, हैं? झरसेहवा के हाथे के। अरे दुलहिन, जैसे तू बाटी जैसे उहो तो ही, करिया तो भगवान हुआ था, ऐसे नाई करे चाही दुलहिन। ए बुढ़ंचा हे, जब तू हमसे कहे रहे साड़ी लावे कहिया, त मोटकी भैंसिया से काहे कहे रहा साड़ी लावे? हैं? देखो हम केतना बढ़िया साड़ी लेके आइन बाटे तुहे खरती, हैं? ई ओकरे हाथे के तू साड़ी लेके पहिरत हियो? अरे दुलहिन, तो का भवा, दूनो साड़िया पहिरब ना, दुई जोड़ होइ जाई हमरे, एक दिन तहार पहिरब, एक दिन वकै पहिरबे। कान खोल के सुन लियो बूढ़ा, अगर मोटकी के साड़ी वापस न करियो, तो तहार आज से खाना पीना बंद। जाए हुआँ मोटके खिया रहो, मोटके खिया खायो पियो, हैं? अगर हमार कहना नाई करी तो, नहीं तो ओके साड़ी ले जाओ, ओकरे मुंह पर मार के आओ। आज के बाद अगर साड़ी वापस न करियो, तो जाओ हुआँ मोटका के साथे खाओ पियो, हुआँ मोटके के साथे रहो। हमार तहार कौनो रिश्ता नाई है, खतम। देखा थी बहिनी, छोटकी पतोहिया हमारी मारे घमंड के चूर चूर ही, अब बड़की पतोहिया हमार गरीब ही, कैसो न कैसो अपन लड़कन बच्चन का पालत पोसत ही, खवावत पियावत ही, हैं? ऊपर से नहीं आई कितना घमंड करत ही। हे छोटकी दुलहिन, हे, हियाँ आवा तो दुलहिन। का हुआ बूढ़ा, का हुआ? हे दुलहिन, अच्छा ठीक बाटे, बड़की दुलहिन के साड़ी हम वापस कर अइबै। लाओ तहार सड़िया दे दी, हम तहारे सड़िया पहिरा करबै। हाँ बूढ़ा, ई बात भवा, अब हमरे मन के बात करियो तू, ले जाओ, यही लागे ओके साड़ी वापस कर आओ। वह बड़की दुलहिन जाती, बड़की दुलहिन के गोहराए के कैसो न कैसो बहाना मार के बड़की दुलहिन के साड़ी वापस कर दी, नाई तो ई छोटकी हमें जिए ना दी। जैसे हमार पतोहिया बड़की कमाए खाए नाई पावत ही, गरीब ही, तो अगर ओकरे में चली जाबे खाए पिए लागब तो और दिक्कत होइ जाई। हे दुलहिन, बड़की दुलहिन। का हुआ सासू अम्मा, का हुआ है? हे दुलहिन, ई सड़िया बच्चा लाल है ना, तो ई सड़िया तू पहिन लियो, तनी हमें फिक्का साड़ी लेके आओ, लाल वाल तनी हमें कम पसंद है। अब लाल पहिरे के उमर में लाल पहिरेन बच्चा, विधवा रूप में यहाँ लाल वाल साड़ी अच्छा नाई लागत है। ओहो अम्मा, हम तो सोचे ना लाल साड़ी तुम्हें पसंद है तो इसलिए आन है। अच्छा कौनो बात नहीं है, जाए थे जौने दुकनिया से हम लाए ना, वही दुकनिया पे यहाँ ले जाबे बदल लेबे, तो खरती हम दूसर साड़ी ले आइब। अच्छा ठीक है अम्मा, कौनो बात नहीं है। हम तो कैसो न कैसो लाए ना अपने सासू अम्मा खरती साड़ी, और सासू अम्मा हमार ना पसंद कर दीन, कौनो बात नहीं है, दूसर ले आइब। हम तो ये सोची थे अपने सासू अम्मा का सितारा नहीं चमकाए रहा करी, लेकिन समझ ना आवत है, हमार सारा प्लान चौपट होइ जात है। अरे अइबा, कहाँ रह गयो? घर ही में रह जात बाट्यो। जब कहूँ चले लागो बर बाजार तो इनके तैयारिये ना बनी। अरे यार, चप्पल पहिरे लागे नहा, तू तो एकदम से नहीं उतावली होइ जात बाट्यो। धीरा ना धरबो कि धीरा धरी? जानत ना है हमरे भैया के शादी पड़ा बाटे, मारे खुशी के हम एकदम उतावली तो हइये हन। जाइत अपने भैया के शादी खरती महंगा महंगा साड़ी खरीदबे और आराम से नहीं शॉपिंग करबे, कुल करबे तब अइबे। हे मलकिन हे, एक काम करती हूँ, भौजी हमार ना कपड़ा लत्ता बड़ा अच्छा अच्छा खरीदत बाटी, हमरे भौजी बुला लेती हूँ, चली जाती हूँ। मैं काली माई उठा लेके चली जाए भगवती लुटनू नहीं काए, हैं? तोरे भौजी का से जब हम नफरत करी त बाटे, वो भी अपने भाई के शादी में कोई हाथ के छुआ हुआ साड़ी कपड़ा पहिरबे, हैं? फिर ते अपने भौजी का नाम लिए, हमरे सामने अपने भाई भौजाई के नाम ना लिया करना, दिग्गाड़े दहजरी पूत, तुहाँ ही कालका माई उठाए ले जाए, नास कटाऊ तू सुधरबो ना। उनके और हमरे में जमीन आसमान में फर्क बाटे, हैं? उन्हें सब चीज खरीदे जाना थी। अरे हम ब्रांडेड सामान खरीदे जानी थे, ब्रांडेड ब्रांडेड लेके अइबे। तोहरे भौजाई घत नाई, समझो? अरे तो दिमाग खराब है, मान ले हमार भौजी खाने पीने सामान छुई लिया थी तब तोका नाई पसंद है, साड़ी धोती छुई ले हैं तो खराब हो जाई, हैं? भाभी हमार भले सिंपल सिंपल साड़ी पहिरत थी, लेकिन देखत थी कितना क्यूट लागत थी वह। नास कटाऊ, नास कटाऊ नहीं का, ई नदी गाड़ू, हम तो ओकर सकलिया देख ली थे तो हमार देहिया भर जर जात है, हैं? वो हमरे आगे पीछे आवे, वो तू सोचत बाटे हो? कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, वह वाली हाल बा तहार। अरे हमार कहे के मतलब है, भौजी का बलाए जाबू तो भौजी हमार घटावे, बढ़ावे, छोड़ावे कहिया जानत बाटी। अगर 2000 के साड़ी है तो पक्का, पक्का भौजी हमारी 800-900 रुपया वकै दे हैं। दुकनिया वाले ही दाम बढ़ाए बढ़ाए के बोलत बाटे, समझू कि नाही? लेकिन तोहरे अकिल तो है नाही, तू तो अपने घमंडवे में यहाँ बाउर बाटियो। पता नाही तू कहिया सुधरबो। मने सोचत है जहाँ 2 रुपया सस्ता मिले हुआँ जावा जात है, हाँ, घर गृहस्थी चलावे खाए, लेकिन तहार घमंड के आगे ही सब बेकार है। तहार भौजी एकदम गिरे हुए घर के ही, हम गिरे हुए घर के ना होई। हमार भैया बम्बई कमात है, ठीक बाटे, अब हम इतना हैसियतदार हन, तुहू कमात बाटे। जेठ जी नाई कमात है तो वह छोड़ाइबे बढ़ाइबे करी है, 100 रुपया वाला साड़ी 90 रुपया में लेबे करी है। जब हमार तहार सदिया भई रहा भौजी, 80,000 के साड़ी 85,000 में खरीदी नहा, पूरा गौवा भरे में पूरा नाते बाते का बाटे के रहा, सब शादी विवाह के जितना सब चीज रहा सब भौजी ने खरीदी नहा, समझियो? अरे झरसहा के मुँहा देख, मोटकना के पिछोरवा देख के ई दुकनिया वाला छोड़ दिहिस वही। हम्मे देखो हम कितना ब्यूटी, कितना क्यूट हन, समझो? नास कटाऊ, तुहे ना जाए के बाटे ना, हम जाए तो बाटे फूलमतिया के साथे चली जाबे। हैं? अब जाए तो। शॉपिंग। जा, जा, जा भाग, ते भौजी साथे न जाबे ना तो हम तोका ले न जाबे, अपन जाबे न करबे, जा भाग जा ते। इतना पैसा हम कमाइत बाटे, लेकिन ई सारा पैसा उड़ाइ देत ही शॉपिंग मा यहाँ। एक ना एक दिन ये पछतइहैं। अभी पैसा का ये सीरीज के नाय चलत ही ना, पैसा कैसे खरीदा जात है, कैसे नाय, तब इन्हें पता चली। अगले दिन। ई कैसे होत बाटे? हमरे चक्कर काहे आवे लाग? हमार देहिया भर कैसे नाचे लाग? हमरे कुछ समझ में नाय आवत बाटे। अरे बाप हो, अरे राम हो, का करी हम? अरे दादा रे, ए जी, कहाँ गयो? अरे मलकिन, अबही तो ठीक है, ठीक रही हो। ई का होई गवा? अभी कलिया गई हो बाजार, इतना बढ़िया से शॉपिंग वॉपिंग कई के आई बाटे। अरे राम हो, मुड़ा उड़ा हमार नाचत बाटे, देहिया हमार सनसनात है, गोड़ा हथा कांपत बाटे। पता नाई का होइगा बाटे, समझ नाई आवत है हमरे। का करी हम, का करी हम? हमरे बड़ा तकलीफ होत है, दिक्कत होत बाटे। अरे मलकिन, एकाएक तुहे का होई गवा? ई काहे, इतना नीक के तू रहत रही हो, ई जुड़ते तहार तबियत कैसे खराब होई गवा? जी, बहुत हमार देहिया पर देखा तो कैसे स्प्रिंग घत कांपत बाटे। अरे बाप हो बाप, अरे मोरी अम्मा रे, ले चलो हमें हॉस्पिटल, डॉक्टर से देखाओ, अचानक का होइगा मैं, हमरे कुछ समझ में ना आवत बाटे। ना जी, हमें हॉस्पिटल अबही न ले चलो, पहले हमें ई ले चलो डॉक्टर बुला ले बंगलिया का यहाँ, यही से लागत बाटे हमरे चक्कर वक्कर आवत है। बंगलिया डॉक्टर I तो कुछ न कुछ बताई, ओका जानकारी जरूर रहत है। ठीक कहत बाटियो, ठीक कहत, बंगाली डॉक्टर के लगे लाओ फोन मिलाई हम। अरे बाप रे बाप, मलकिन हमार तो बेहोश होइ गई। अरे दादा रे दादा, लाओ जल्दी से डॉक्टरवा कहिया बुलाई, का होइगा हमरे मलकिन कहिया। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जितना जल्दी हो सके, जितना जल्दी हमरे घरे आ जाओ। हाँ, हम मनोहर बोलित बाटे। हाँ, हाँ, पूरब टोलवा के। हाँ, हाँ, दक्षिण के जैसे पूरब घूमो ई रोडवा। हाँ, हाँ, नहीं, बनवारी के, बनवारी के छोट भाई बोलित मनोहर। अच्छा, हाँ, हाँ, ठीक है डॉक्टर साहब, आओ जल्दी से। कौन मुझे बुलाया था? डॉक्टर साहब, देखो, हमार पत्नी बेहोश बाटी, का होइगा है न? हमरे तो बड़ा टेंशन होत बाटे। Oh, I see. इनको तो खून की कमी है, इसी की वजह से ये बेहोश हो गई हैं। इनकी नसें बहुत कम चल रही हैं खून की कमी की वजह से। डॉक्टर साहब, हमार पत्नी तो उल्टा सीधा सामान खातो ना, इनके खून की कमी कैसे होई गवा? दाल चाउर सब्जी रोटी के सिवा और कुछ नहीं खात रही। देखिए मनोहर भाई, अगर ये दाल चाउर सब्जी रोटी हरी सब्जियां खाती ना, तो इन्हें खून की कमी कम नहीं होता। ये ज्यादा बाजारू सामान खाती हैं, जैसे मोमोज हो गया, पिज्जा, अर्गर बर्गर और पास्ता कास्ता, पता नहीं क्या क्या होता है, मैगी सैगी, ये सब खाने से खून की कमी होता है। हाँ डॉक्टर साहब, सही कहत बाटे, ई बाजारू सामान तो बहुत खात रही, बहुत हद से ज्यादा खात रही बाजारू सामान। अगर मना करित ना तो मनती ना आए। अच्छा, मैं जा रहा हूँ, जितना जल्दी हो सके जितना जल्दी इन्हें खून की कमी पूरा करिए, नहीं इनका जान भी जा सकता है। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। कै रुपया फीस बा डॉक्टर साहब? अरे, हमारे फीस की कोई बात नहीं है, पहले अपनी बीवी का इलाज कराओ, हमारा फीस देते रहना। बाजार में ही रहता हूँ, कहीं छोड़ के थोड़ी ना चला जाऊंगा। डॉक्टर साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद। हे मालिक, हे सैया हमार, काहे तू इतना टेंशन में बाटे हो? का भा हमें? इतना हम बेहोश कैसे होई गए ना, हाँ? हे मलकिन, तोहरे खून के कमी बाटे मलकिन, अब हमें खून के व्यवस्था करे के पड़ी। जाइत बाटे, पैसो नाई बाटे, ले गई सारा शॉपिंग कर आई काल अपने भैया के शादी के लिए। अब जाइत बाटे, का करी हम? इतना इतना पैसा कमात रहेन, लेकिन ये हमार मेहरारू ई सीरीज के नाय धरिस बाटे। अगर सिरजे होती तो आज दूसरे के आगे हाथ ना फैलावे के पड़त। मेहरारू एकदम से दिमाग खराब कर दिए थी, दिमाग। का करी, काल हमरे भाई के शादी खातिर सारा शॉपिंग खरीद लायन, 1 रुपया नहीं रह के सारा पैसा खर्चा कर आयन। आज हमार तबीयत खराब होइगा, कैसे कैसे व्यवस्था करी, केकरे लगे जाइए मांगे खातिर? मुसीबत आवत है तो चारों तरफ से आवत बाटे। हेलो, हाँ भैया, का बताई भैया, हमरे मेहरारू के तबीयत खराब होइगा बाटे। हाँ, बहुत बहुत तबीयत खराब है भैया, 1 रुपया नाई है। हाँ भैया, हाँ, हमार ट्रैक्टर ज्यादा दिन नाई चला बाटे, वो 6 महीना के चला बाटे, अब से नसड़वा में लिहन बाटे लउआ करावत समैया में यहाँ। हाँ भैया, हाँ, हाँ, हमें 4 लाख रुपया के जरूरत बाटे, हमार मेहरारू नहीं तो मर जाई अगर हमें समय से पैसा न मिली तो। हाँ भैया, जितना जल्दी हो सके उतना जल्दी हमें दे दियो। देवर जी, छोटकी का तबीयत खराब बाटे, हमसे बतइबो नाई किहिन, हाँ? हे देवर जी, हे ट्रैक्टर बेचे जात बाटे हो, ई काहे ट्रैक्टर बेचे जात बाटे हो? हे भौजी, हमरे मेहरारू के तबीयत बहुत खराब बाटे, अगर ट्रैक्टर बेच के दवाई न कराई तो कैसे ऊजी? जितना पैसा कमात रहेन सारा पैसा तो दिन रात उड़ाई दिहिस। का करी भौजी, ओका बचावे खातिर कुछ न कुछ तो बेचही का परी ना। कहिया से नी बीमार ही छोटकी देवर जी, कहिया से नी? ए भौजी, अभी कलिया गई शॉपिंग वॉपिंग कइके आई बाटी अपनी सहेली के साथे। अब आज बीमार होइ गई, बेहोश होइ गई रही, डॉक्टर का बलाइन है बंगाली का, कहिन खून के कमी बाटे। तब भौजी खूनवा चढ़वावे का है। हे देवर जी, जब हम और छोटकी गए ना साथे में डिलीवरी भई रहा, डॉक्टर बतावत रहे कि हमार और छोटकी का खून एक बाटे। हे देवर जी, हम अपन खून चढ़वाए देबै छोटकी के अपने, हम अपन खून चढ़वाए देब छोटकी का। हे देवर जी, चल हम अपन खून छोटकी के चढ़वाए तो बाटे। अरे हमार छोटकी मर जाई नाई तो। नाई भौजी, ऐसे नाई होइ सकत बाटे। उ बहुत नौटंकीबाज ही। अरे उ बड़ी घमंडी ही, तुम्हें देखब पसंद नाई करत ही, तुमसे बोलब पसंद नाई करत ही, तब उ तोहार खून चढ़वाई, हम नाई मान सकित बाटे। ए देवर जी, ट्रैक्टर ना बेचो, हम गरीब बाटन, ट्रैक्टर रहत बाटे तो हमरो उधार बाड़ी खेती बाड़ी जोत दियत बाटे। ऐसे नाई होइ सकत है भैया। देवर हे भौजी, ई तहार एहसान हम कबो न भूलब। इतना बड़ा अपने देवरानी के लिए एहसान करत बाटी, इतना बड़ा एहसान हम कबो न भूलब भौजी। तहार एहसान, हमार पत्नी नालायक निकल के नालायक। हमार देवी जैसन भौजाई के कितना अपमान करत ही, बोला पसंद नाई करत ही, देखा पसंद नाई करत ही। चलो, चलो जल्दी चलो देवर जी, चलो, चलो डॉक्टर साहब के पास, हम अपन खून निकलवाए दीत है। चलो भौजी, चलो। कुछ घंटे बाद। कितना टाइम होइगा, हमार हस्बैंड अभी आए नाई, पता नाई पैसा के व्यवस्था भवा कि नाई भवा। का करे लागे, कहाँ चला गए पैसा मांगे खरती? ए जी, पैसा के व्यवस्था भवा कि नाई भवा, पैसा के व्यवस्था? मलकिन, तू बिल्कुल टेंशन ना लियो, ठीक है? पैसा के व्यवस्था का है। भौजी खून दियत बाटी अपन, हॉस्पिटल में यहाँ गए ना, डॉक्टर के साथ बात कर आए हैं, और भौजी के खून निकलत बाटे, उहे तोहरे खून चढ़ जाई और तोहर तबियत ठीक हो जाई। बड़की जीजी के खून, बड़की जीजी से हम कितना नफरत करत रहेन, हमेशा उनसे हम जलन करत रहेन। आज बड़की जीजी ही हमारे लिए भगवान बन गई, आपन खून तक दे दीन। इंसान एक बूंद पानी नाहीं देत बाटे, बड़की जीजी तो आपन खून दियत बाटे हम्मे। बड़की जीजी के वजह से नहीं आज समझ ले हमार जान बच जाई। यही से कहत रहेन, यही से कहत रहेन मलकिन कि केहू का देख के जरे के ना चाही। पहिले आपन भाई पटीदार कामे आवत बाटे, भौजाई कामे आवत ही, अपन नात रिश्तेदार नाय, पहिले अपने घर के परिवार कामे आवत बाटे। यही से तुम्हें कह रहेन, हमार भौजी बहुत अच्छी ही, भले मोटी हल्का सांवली ही, लेकिन तू हरदम उनका निरादर करत रही, निरादर, हमेशा उनका बेइज्जती करत रही। देखो आज गिरे हुए वक्त पहिया अपने परिवार कामे आवत है। हमार भौजी देखो गिरे हुए समय पहिया साथ देत ही साथ, चाहे जवन परिवार के, घर के परिवार होए, हर एक समय, मुसीबत के समय, मुसीबत के वक्त आपन ही परिवार कामे आवत बाटे। बड़की जीजी कहाँ बाटे? बड़की जीजी से माफी मांगा चाहित बाटे। हम बड़की जीजी से माफी मांगा चाहित बाटे। कहाँ है बड़की जीजी? मलकिन, भौजी हमार तो अभी हॉस्पिटल में बाटी, जैसे खून निकल जाए तैसे भौजी आ जाइए घरे। भौजी के खून निकलत है तोरे शरीर में चढ़े खरती। चलो देखी के जानी बड़की जीजी आई गई हुए, बड़की जीजी से माफी मांगा चाहित बाटे, बड़की जीजी से माफी मांगा चाहित है। हे देवर जी, ले चलो छोटकी कहिया हॉस्पिटल लेके चलो, डॉक्टर कहिनी जल्दी से जल्दी मरीज का लेके आओ, खून चढ़ावे बाटे। चलो हम बहिरा निकसन खून निकलवाए तो पता लाग तू घरे आई गयो है। हाँ भौजी चलो, ले चलो छोड़ मलकिन का हमरे। ए बड़की जीजी, हमें माफ कर दिया बड़की जीजी, आज तो हमरे लिए भगवान बन गई, भगवान बड़की जीजी। ए छोटका, तू पागल हो गई बाटे, कौनो भगवान भगवान नहीं बाटे। एक परिवार एक परिवार के कामे ना आई तो का बाहरे गाँव वाले आई हैं? हैं? तू हमार छोट बहिन हो, हमार देवरानी हो तो हमार छोट बहिन के समान बाटे। आज हमार खून तोहरे कामे ना आई तो का बाहरे वालन के कामे आई? उठो, उठो, हमरे गोड़े ओड़े ना गिरो बहिन, उठो। ए बड़की जीजी, तोहार दिल बहुत बड़ा बाटे। आज हमें पता चला बाटे कि हमार जेठानी हमरे लिए का से का कइ सकत बाटी। हम तो तुम्हें कबो जेठानी के दर्जा नाई दियन, हमेशा तुम्हें नीचा देखायन बड़की जीजी, हमेशा तुम्हें नीचा देखायन। तोहार दिल बहुत बड़ा बाटे बड़की जीजी। हे छोटका हे, हमार दिल तो इतना बड़ा बाटे बहिनी कि समुंदर भी कम पड़ जाई, समुंदर भी, इतना बड़ा हमार दिल बाटे। हम तुम्हें हमेशा अपन बहिन मानेन, देवरानी कबो नाई मानेन। बड़की जीजी, हम माफी मांगित बाटे, हमें माफ कर दिया बड़की जीजी, माफ कर दिया। हे बहिनी हे, तू रो ना छोटका, ना रो। अरे गलती इंसान से हुअत है, हम बड़ी हन ना, गलती हमेशा छोट से बड़े से सबसे हो सकत है, लेकिन माफ करे वाला चाहे छोट हो चाहे बड़ा हो, हमेशा महान होत है। हे भौजी, आज तो हमरे मेहरारू का बचा ली भौजी, नहीं हमार मेहरारू मर जात भौजी। हे बड़की जीजी, आज तक के हम तोहार बहुत अपमान करेन, हमें